भैया आवत हैं, तो जा बाजारे चला जा, ठीक है? आ सामान लइ आवा, दूध लइ लिया 1 लीटर और पनीर लइ लिया और फिर नमकीन वमकीन, बिस्कुट उस्कुट लइ लिया, ठीक है कल्लू बेटा? ठीक है बड़की अम्मा, ला दे पैसवा, लइ लिया बा। ये हमार बेटा, जाओ हमरे कमरवा में तकिया के नीचे है, जाओ लइ लिया। ठीक है बड़की अम्मा, लइके आई था। ये हमार बेटा, भुलायो ना, ठीक है? लिख लो, नोट कर लो पर्ची वर्ची में। ठीक है बड़की अम्मा, ना भुलाबे। हाँ भैया बाबू बहिनी लोग, हमार बेटवा झिनकुआ आवत है और राम जाने कहाँ गई, ओका ना पनीर का सब्जी इतना नीक लागत है, गौ जाने कहाँ इतना नीक लागत है कि का बताई। हाँ, एकदम जनवा दे देते वही पे, सब्जिया पे लुट जाते, खाए पे भिड़ जाते एकदम। हाँ, तो ये सोचे न खीर उर बनाई दी, पनीर का सब्जी बनाई दी और पूड़ी उड़ी छान दी अपने बेटवा खाती। हाँ, तो वही नाते मंगावत है, आई हमार बेटवा तो वही खाती छाना हुआ ना भा। अरे यार, तोहसे हम कहे रहन कि थोड़ा कौनो ढंग वंग से पहिन लियो। देखो, अब टांग दिखत बा तोहार। गाँव चलत हऊ, तुम्हें कपड़ा नाहीं मिला रहा, निचवा वाला पहिन लिया तू, हाँ? अरे यार, आपको पता है ना, मैं यही सब पहनती हूँ वहाँ पर, तो मैं यहाँ पर कैसे पहन लूँ बताओ? मेरा आदत थोड़ी ना है यहाँ पर ये सब पहनने का, साड़ी वाड़ी। अरे पता है, लेकिन थोड़ा बहुत तो पहन ही सकती हो। सूट सलवार पहन लेती, साड़ी नहीं पहन सकती तो। अच्छा चलो, कोई चीज नहीं पहनती तो नीचे तो पहन लेती। अरे यार, तुम समझ नहीं रही हो, मेरी मम्मी अम्मी देखेंगी तो, जानती हो मेरी मम्मी पुराने ख्याल की है, वो तो नहीं समझेंगी तुम्हारी बात, तुमको ही गलत कहेंगे। अरे अच्छा चलो, तो तुम पहले, मैं देख लूंगी ना। देखो, यह हमार घर। हाँ, वाह, बहुत अच्छा है। रुको, अपने मम्मी बुलाई था। मम्मी, या मम्मी। लागत हमार बेटवा आई गया, तबे तो बुलावत मम्मी, मम्मी। आई गया बेटवा। ई के हो? के हो बेटवा, ई बूढ़ बूढ़? एक्सक्यूज मी, आप बूढ़ हो, ठीक है, मैं नहीं हूँ। या बेटवा, के हो ई? या इनकी बीबी हूँ और आपकी पतोह हूँ। का? हमार पतोह है ये? अरे मोरी मैया, हमार इज्जतवा कहाँ रह गया? कहूँ हम दादा ही ऊपर करे गए रे बेटवा। मम्मी, मुझे ये पसंद आ गई तो मैं इससे शादी कर लिया वहाँ पर। अरे मोरी मैया, ये कुल मिला रहा कपड़वा दादा, टंगवा दिखावत आवत है नंगी होई के। भुलाए जाओ का जींसिया पहना का? क्या? अरे भुलाए जाओ का जींसिया पहना का? हाँ? ये फैशन है आज लोगों का, ठीक है, ये ऐसे ही पहनते हैं। अरे मोरी मैया, नंगी आवत हऊ और कहा तो फैशन हुआ? अरे मम्मी, ये नंगी नहीं आ रही है, वहाँ का यही फैशन है, इसे शॉर्ट ड्रेस कहते हैं। अरे ये बेटवा, आखिर एका लई आए हो तो जाओ एका साड़ी ओड़ी पहनाओ, ठीक बाटे? ऐसे ना ये घूम पाई है गाँव घरी में, हाँ, का इज्जत रह जाई हमार? क्या साड़ी? मुझसे नहीं हो पाएगा, मुझे साड़ी वाड़ी पहनना नहीं आता, मैं पहनूंगी भी नहीं साड़ी वाड़ी, ठीक है? अरे तू चला, हाँ, हमारे साथ है, हाँ। देखो झिनकू जी, हाँ, एक बात मेरी भी जान लो, मुझे साड़ी पहनना नहीं आता है, मैं पहनूंगी भी नहीं, ठीक है? अरे तुम पहन लोगी, मैं बताऊंगा ना कैसा पहना जाता है, मैं सिखा दूंगा, मैं पहना दूंगा तुमको साड़ी। अरे मोरी मैया, ते तो महर मोगा हो गया रे झिनकुआ, ई लग्गा से साड़ी पहनाइबे रे वकते, हाँ? ते पहनाइबे साड़िया? अरे मोरी मैया रे दादा। अरे मम्मी, वो कुल छोड़ो, सुनो, ये हमारी मम्मी हो। का? वो हम तोहर मम्मी हो? तो हम के होई रे? अरे नाहीं मम्मी, ऐसे हम कहा थे तू हमार मम्मी हो। अच्छा, तो यस करिया, हम जानी तो रही तोरे दुई मम्मी होई गए ना। अच्छा ठीक बाटे, लाई जो एका जो साड़ी पहना एका पहले जो। चला कौनो बात नहीं, हमार पतोह बनी है ना, तो देखिए हमारे पतोह बने लायक है ये कि नहीं है, हाँ? इनसे खूब काम करवाई, खूब, हाँ? कम से कम पता तो चले मोटका जीजी के पतोह बने का फायदा रहत है। मम्मी जी, आ गई मैं। आई हो, हमारे बेटा साड़ी पहन के आवा। क्या है मम्मी जी? और सुनो, जा भैंसी को पानी पियाओ, ठीक है? भैंस को पानी कैसे पिलाऊं मम्मी जी? अरे जैसे तू पियत हो, जैसे हम पियत हो, वैसे भैंसिया के पानी पिलाए दे, ठीक है? जैसे तोहरे प्यास लागत है, जैसे हमरे प्यास लागत है, जैसे सबके प्यास लागत है, वैसे भैंसी गोरे के प्यास लागत है। जाओ पानी पिलाए दे, ठीक है? अच्छा ठीक है मम्मी जी, जा रही हूँ। अब देखा था, अब नीक लागत है साड़ी में, हाँ? वो पहने रहो तो नहीं नीक लागत रहो। चलो ठीक बाटे, देखी पतोहिया कस कमवा करत है हमार। देखी कमवाई बाटे कि नाई बाटे, काम वाम करे जानत है कि नाई जानत है। और ये का सोचे है, अबहिन तो पानी पियावे गया है, अबहिन भूसो मिलवाए चलवाए कोयरो, हाँ? अबहिन देखब कुल काम है, फिर लेके जाब खेते में घास छिलवाई बा। चलो हमरे साथे को माथे आई गया बाटे। ले, ले, पी ले, पी ले, पी ले, ले, पानी लाए तेरे लिए, पी ले, ले। अरे उठ जा ना, पी ले पानी, ले, ले। आ कर, आ कर, पानी पी ले। अरे मिठाई भूल गई हूँ ना, इसीलिए नहीं पी रही है, नाराज हो गई है क्या? अरे पी ले, अगली बार दे दूंगी, प्लीज पी ले, नहीं सासू अम्मा मेरी नाराज हो जाएंगी मुझसे, पी ले प्लीज, पी ले। अरे उठ जा ना, उठ जा, पी ले पानी, पी, पी। अरे यार कैसे पिलाऊं इसे पानी, मैं पी ही नहीं रहा है, लगता नाराज हो गया है, सासू अम्मा लेट पानी पिला दी लगता है। पिलाए दुल्हनिया पनिया। सासू अम्मा पी ही नहीं रहा है, कब से तो पिला रही। कर, पी ले, पी ले, उठ जा, उठ जा, नहीं उठ रहा है। ओसी पियाइबू तब कहाँ उठी? तब कैसे पीती है मम्मी? हटा तू यहाँ, हटा, हम बताई था, हाँ? बाल्टी में पिया था, हाँ? तुम नाहीं पिया था। तू जा, तू जा घरे, कौनो और काम कर ले, ठीक है? हम आई थे पिलाई के, जा तू। ठीक है मम्मी जी। राम जाने कहूँ पगलाए तो नाहीं के बाटे हमार पतोहिया, दिमाग उमाग नाहीं बाटे एकरे में दादा। अरे मोरी मैया, भैंसिया के गिलास में पानी पियत, अरे मोरी दादा। राम बचाए ऐसन पतोह से दादा, राम बचाए। आया हमार बड़की जीजी, बड़की जीजी है। आओ ललका दखिनहा बहिनी, आओ, तू नाहीं आओ, ये बैठी है, आओ, चली आओ। आया जीजी, सुनत है तहरे दुलहिन आए बाटे विदेश से। हाँ, वो दखिनहा सही सुनत हो बहिनी, आए तो बाटे, आओ बैठो, पानी वानी मंगाई, पी लियो। हाँ हो जीजी, मंगाओ जरूर, तहरे दुलहिनिया कैसे देख लिया बा। अब भाई हमारे लोग देखी विदेश के दुलहिन कैसे होत है। हाँ जरूर बड़की जीजी, मंगाओ पनिया, ऐसे देखो ली। अच्छा आओ बैठो, मंगाई था। आया दुलहिन, पानी ले आओ, मेहमान आए बाटे। क्या मम्मी जी, आप मुझे बुलाई हो? आया दुलहिन, देखो ई ललका काकी हो, ई दखिनहा काकी हो, ना हो तहार सास हो, ठीक है, हमार सखी हो या। नमस्ते काकी लोग। खुश रहा दुलहिन, सदा सुहागन रहा। अब ऐसे खड़ी होइके तकबू के पनिया लेके अइबू? पानी? अच्छा ठीक है, ला रही हूँ। ये हमार बड़की जीजी, पतोहिया कहाँ संस्कारी बाटे, देखो तो साड़ी वाड़ी पहने हई। संस्कारी बाटे, हम ही साड़िया पहनवाई ना, ठीक बाटे। अरे ना, ये बड़की जीजी बहुत पतोह रहतिन ना कि केतनो कहबू साड़िया पहन लो, पहन लो, लेकिन पहनती नाहीं है। पता तब पहन ली, तू भले कहू है। लीजिए ललका दखिनहा काकी, लीजिए, पी लीजिए पानी, लाओ। अजा हमार बड़के जीजी, तहार दुलहिनिया सिर्फ देखही में संस्कारी लागत है, राम जाने है नाहीं, एकदम बुरबकवा है का जीजी? हाँ? का बे रे बहिनी? अउ का भे? यस कस कहा था रे? अया जीजी, ऐसे कैसे नाहीं, देख का कही जात बाटा, देख का, हाँ, ढंगा देख का। राम जाने भैया बाबू बहिनी लोग, पतोहिया तो हमार बुरबकैया बाटे, लेकिन ललकी दखिनहा एक सामने थोड़ी ना बना दिया अपने पतोहियन के बुरबक, हाँ, राम जाने नाहीं तो इन्हन ना भतरा काटी ई मेर हइन, राम जाने भगवान जाने गई जाने भैया बाबू बहिनी लोग कहत हई कि राम जाने पूरा गौवा में मार के हमरे पतोहिया के बदनाम कई डरिया। हाँ, ये दुलहिन, ई बाल्टी कैसे लेके आवत हऊ? मम्मी, इन लोगों को पानी पिलाने के लिए। हाँ? अरे बेटा, ये इंसान थोड़ी ना भैंस गोरू है जो पानी तुम पिलावत हऊ। अरे गिलास में ले आओ, गिलास में, हाँ, गिलास में पानी पिया जाई हमरे लोग। हमरे भैंस गोरू थोड़ी ना इतना बड़ा बड़ा मुंह बाटे, छोट छोट मुंह बाटे तो गिलास में पानी पी जाई बेटा। जा लेके आओ गिलास में। मम्मी, आप ही तो बताई थी पानी इसी में पीते हैं। अरे बेटा, तो हम गोरू भैंस खातिर कहत रहे, ठीक बाटे, तोहरे खातिर नाहीं कहत रहे, इंसान खातिर नाहीं कहत रहे। जाओ गिलास में ललका दखिनहा खातिर पानी लेके